इतना मारब ना कि ये भाई मुँह भाई माटी खा ले। बियाह तो हम तोसी कई के रहब, चाहे जौन हुई। तो दोस्त के बहिन आटे। पूरे दोस्त के बहिन है। और का? अरे, ये तो मैसेज में कहाँ से आ गया है? हाँ अंजलि, सगाई है। चलो ठीक है। के के आवत है? अच्छा, अंजलि, रितु, हरे सब जने आवती हैं। और चला ठीक है, भैया से पूछ उछ लेई। बिना भैया परमिशन से तो आइ नहीं सके। और बतावा, कहाँ होती है सगैया? गेस्ट हाउस में कि घरेन पे? अच्छा, गेस्ट हाउस में होती है। चला ठीक है, तो कै बजे तक आ जइहें सब जने? अच्छा, 11-12 बजे तक। चला ठीक है, फिर भैया से पूछ लेई तो आवत ही। हाँ, हाँ, टाइम से आ जाबे। चला देखा के छोड़े जात है, अब भैया से कहा तो नहीं छोड़िए, नहीं अकेले ना फिर। ठीक है, ठीक है, ठीक है, फिर भैया से पूछ लेई तो। हाँ, चला ठीक है, फोन रखत है यहाँ। चली भैया से पूछ लेई तो, जल्दी जल्दी तैयार हो जाए। चली भैंसी के पानी उनी दिखाई दे, जल्दी जल्दी। भैंसिया बेचारी पियासी हो, कोयर तो डाल दे रही, खाती है भूसा उसा कोयर, पानी पी ले भैंस, तो जाई देखी घर में बिट्टी का आदमी का करती है। ले है ना, पी ले पानी, ले पी ले, कोयर खा, कोयर खा के आराम से पानी पी पी के। अब जात ही देखे बिट्टी के का करती है, देख लेत ही हम। कल बिट्टी, हाँ भाई। पानी उनी गोरू के दई दे रही। हाँ। और तई के देखू, मतलब जो हटे तई के हमका नेवता जाए का है। हाँ। और नेवता जात ही, जैसे हमका देर होत देखू ना, तो गोरू के का चक्कर पानी पिया देऊ, कर देऊ, जाने हो? कहत है भैया। हाँ। हमरो सहेली फोन करे रही। तोहरो सहेली करे रही? हाँ, उनहु के सगाई है, बोलावत यहाँ। अच्छा, अच्छा। अगर कहत हो तो हम चली जाई। तो ज्यादा दिक्कत हो तो ले ना हो तो तू ही चली जा, हम फिर देखब भाई घरे बहुत का करी। हाँ? हाँ, ठीक है, तो फिर जाए फिर। हाँ, जा फिर चली जा तू, मतलब जो लटे हम देख ले भाई। चले। जब खेतिन बारी सब हमइन गोरू देखे का है, तो जा तू नेवता तू ही कह आवा, तो हाँ सखी सहेली की बात ही है। हाँ, फोन करे रहीन भैया, बहुत बार बार कहत रहीन हमके, चले ठीक है भैया, पूछ ले। नहीं, नहीं, ठीक है, जा फिर, जा फिर, हम अपन गोरू गोरुआरी देख लेते ही। अरे बाप रे, एकदम जन्नत के हूर याद है, परी है पूरी भाई। भगवान कहाँ बाटे हमार, सुन लेता तो ओकर 5 किलो लड्डू चढ़ाई, अगर बियाह करवाए दे ऐसी तो। बाप रे, पहली बार देखे भाई इतनी अच्छी लड़की हम, एकदम परी है जन्नत की पूरी परी। भगवान हो सुन ले हमार, कहाँ बाट्या, अरे प्रभु सुन लेत्या। अगर ऐसे हमार बियाह हुई जाए तो पूरी जिंदगी हमार एकदम धन्य हो जाए। बाप रे, ऐसे ज्यादा हमका कोनो खुशी ना मिली, पूरी दुनिया खुशी अगर हम पाए जाब, अगर ऐसी हमार शादी हुई जाए तो। चला ठीक है, हम कोशिश करब एक बार, पता करे के पड़ी कहाँ के अटे ई। अरे यार, यहीं रोज बैठ के ताकी थी, टाइम तो होइ गवा, अब देखान नहीं यार आज, का बताई अब हम। चला देखा, टाइम होइ गया है, का पता उगते हों। कहाँ जात है? घरे जाब अपने, और कहाँ जाब? अरे हम कहत रहे, कहाँ से आए हैं? घरे से आए ही अपने। अरे कहाँ घर है आपके? एका का करबे जान के? अरे हम तोसे कुछ कहवाव रहे हैं। का? बतावा। अरे रोज देखी थी, बहुत अच्छी है, नंबर चाहिए। इतना मारब ना कि ये भाई मुँह भाई माटी खा लेबे। नंबर चाही? कै नंबर चाही? अरे मोबाइल नंबर 10 ठी हो तो 10 देखा था, सात नंबर पहिने ही। अब भाई इहे दे लागब फिर। अरे मोबाइल के नंबर चाही कि ओके नंबर चाही? मोबाइल नंबर, मुँह ना देखे, मोबाइल नंबर ले बरे। मोबाइल नंबर ले हैं, आए हैं बड़ा मोबाइल नंबर ले। इतना मारब ना कि भाई दिमाग सही हो जाई। दिमाग सही हो जाई रे, दई दे नंबरवा, का कुछ कहत है का? नंबर ना भाई, चप्पल देब तो कहूँ। इतना मारब ना कि भाई सीधा घरे में देखाबे अपने, हियाँ देखाबो ना करबे। अरे तो मारे के बाद का तोहरे घरे जाब का? हाँ। बताइ देते हैं। अच्छा, एक काम करा, मार लिया, लेकिन नंबरवा हमका दे दे। नंबर नहीं तो मारब तो भाई उल्टी जाबे। ये बड़ी खतरनाक ही है यार ई। बियाह तो हम तोसे कई के रहब, चाहे जौन हुई। का बताई यार, नंबरवो नहीं देस हमका, कहाँ रहत है कुछ पतो नहीं ना। चला ठीक है, नंबरवा तो हम हेरबे करब, चाहे जहाँ से नंबरवा हेरी, नंबरवा लेहे बिना तो मानब ना हम, चाहे जौन हुई। रहुला मिलत नहीं काली, कहाँ बाटा ई? कई दिन से हेरत ही, एका मिलबे नहीं करता, काली कहाँ रहत? कल बे रहुला? हाँ भैया। ई तो काहे मुँह पे लटका है बहुत? अरे, एक ही काम में लगा ही, कमवा होइ नहीं पावत है। तो ससुर, काम कवन अटे, तो मुँह लटकाए के काम होइ जाई का? हमसे बता, कौन दिक्कत होई तो? अरे, एक ही लड़की हो के बहुत हम पसंद करी थी। लड़की है? हाँ। कब हमसे चर्चा करे? अरे, अब दुइ दिन तो भवई भा देखे, ओका चर्चा कहाँ से कैली? कहाँ के आऊ? पूछे तो कहेस तो अपने गौनई के, लेकिन ओका गौना में कभू देखे नहीं अपने ही। गौना में? हाँ, और कहेस गौनई के ही। अरे, तो काल देखे, परसों? परसों देखे रहे, आज दुइ दिन हुई गवा। हाँ, तो परसों बम्बई से आए हूँ। बम्बई से आए? और का, हमरे दोस्त के बहिन ही आटे। तोरे दोस्त के बहिन है? और का? बहुत ज्यादा प्यार करी थी, नंबर मांगे लेकिन देहेस नहीं है। तो का ससुर हमसे नंबर ले, हमरे पास तो बा ओकरे भाई, हमरे दोस्तों नंबर बा हमरे पास ना, ओकरे भइया का। ओकरे भइया के नंबर है? और का, तू पागल ससुर। वो का है? तो का हमसे पहले मिले के रहा है? अरे अब हमका का मालूम कि तोहरे लगे ओके नंबर मिल जाए, ओके हाँ, भाई तो के। बस सोचे कि हम अकेले चली पटाई ओका नंबर उम्बर लेके। ओके भइया के नंबरवा है कि ओहू के नंबरवा है? नंबरवा है यार, मिल जाई बे, चाहे जेकर नंबर ले ले। मिल जाई। नंबर, और का, नंबर मिल जाई। दे नंबरवा फिर ओके। बतावे चाहिए पहले तो का हम नंबर दे दी, काल है मेरा होता। अरे हमका का मालूम कि तोहरे दोस्त के बहिनिया, तू तो सारा कमवे हमारा हराम कइ दे है। लिख नंबर लिख। बोला। 9651। 9651। 137203। 137203। ये नंबर आ, लड़कीवा के यार, सब दोस्त हमका जी बताया ना, हमारा दोस्त आटा है। नहीं, नहीं, तो का ना बताऊ, चला ठीक है। जान जाई, जान लग, हमें दोस्ती खत्म हो जी ना हुई। हाँ, अरे यार, तू व्यवहार कम हुआ, एकदम हराम कइ दे है यार। हाँ, बस जान हवा, ओकरे बाद देखा जाए। लावा नंबर देही है गंगा भाई, मैसेज करी, देखी का होत है आज व्हाट्सएप पे। व्हाट्सएप तो चलते ही है नंबरवा पे। आपने तो हमको नंबर नहीं दिया, लेकिन हम आपसे इतना प्यार करते हैं कि आपका नंबर ढूंढ लिए। क्या कर रही हो आप? जब से आपको हमने देखा है, दिन का चैन, रातों की नींद मेरी उड़ गई है। रात रात में सपनों में आती हो, जी तो करता है दिन रात आपको ही मैं देखा करूं, लेकिन मजबूर हैं कि आपकी फ़ोटो भी मेरे पास एक नहीं है। ना जाने अब कब मुलाकात होगी आपसे मेरी। और क्या कर रही हो, खाना खाए कि नहीं खाए? चलो ठीक है, जल्द ही रिप्लाई देना। मैसेज तो भेज देहे, अब रिप्लाई नहीं आए, सब देखा कब तक आवत है रिप्लाई। जल्दी रिप्लाई आओ। कस बे, रहुला? और भैया? का करता है हियाँ? आओ बैठा। अरे तो हियाँ से बैठा है जंगलवा में। अरे बैठा है, कहत रहे जो नंबरवा उस दिन देहे नहीं रहा। हाँ, हाँ। वह मैसेज करत रहे व्हाट्सएप पे। तो का भा? इंतजार करते हैं रिप्लाई की, रिप्लाई नहीं आवत है, बता। का मैसेजवा लिखे है, दिखाओ तो। या देखा जौन लिखे यही। इंतजार करते हैं, हम कहे देखी पढ़े उढ़े के बाद करबे करे मैसेज। तो अगर ससुर नहीं तो ऐसे मैसेज लिखा जाता? तब कैसे लिखा जाता? जब तोरे सहूर हो तो मैसेज लिखे तब तो आप सब भेजे। तो बताए होते वो दिन कि कैसे मैसेज लिखा जात है। जब तोरे इतना सहूर नहीं है मैसेज लिखे के, तो ओका कैसे पटा लेबे? अरे तो अब कोशिश करते है। मैसेज लिखा सहूर है, हम लिख के दिखाई? लिखा। देखावा से नहीं आवत। लिखा। जाने मन, हम तुम्हें बहुत चाहता हूँ, I love you मेरी डार्लिंग, रोज पर डे तुम्हारी याद आती है, तुम कल शाम को 7 बजे हमसे मुलाकात कर लेना, कुछ बात करना है। देख, अब आवत है, नहीं आवत। I love you अबहिनो लिख देहे है। मैसेज आई कि हमार जतन कई देहा तू और काम बिगाड़े की। नाही बे, जब I love you बोलबे ना, तो लड़की जान जाए कि हाँ, प्यार करता है। अच्छा, हम लिखे ही प्यार करी तो ना जान पाए। ये सब ना जानी है। अरे हम ये करत, हमारे देखत हा, बार पाक जात है तो कबे। अरे तो तू कमवा और बिगाड़ दे, हमका लागत है। आई देखत रहो भाई, आई ना आई देखी। कब आई? बिहान? अरे होई सकत बातें भी करे, मान ला मोबाइल न ले हो, का नहीं कहूँ धरे हो। यहो होई सकत। जब देखी तबे तो भेजी। यहो होई सकत। ना भेजी, डायरेक्ट बात कीन जाए बे, काहे टेंशन लगाई दी का? रहा है, जो फोन भेजी लगा, हम वही इहाँ बैठा है भाई, कहीं नंबर कहाँ से पाएन तो? अरे तो का तो का बताऊ का? फोन जिन करा, चला बाद में करा। पहले मैसेज देख लेता हूँ, काजी करबे करे। चला एक आध घंटा देख ली। का बताइए कि दिलीप नाम का हमारा साथी बहुत बड़ा मित्र है और ओकरे लगे आज ढेर दिन हो गया मिले, तो बतला ले तई तब। 9044। अरे यार, का बताई, छी, एमा के तो बैलेंसो साला खतम होइ गया मोबाइल का। ए बिट्टी, बिट्टी, घर में आहा? हाँ भैया। तई हियाँ आओ। हाँ। तई हमरे मोबाइलिया में बैलेंस खतम होइ गया, तई देता तो हम लगाए तई दिलीप के लगे फोन, तई बतला ले। ढेर दिन हो गया मिले, तई बिट्टी दे तो। ले भैया, ले। ले आवा। अरे, ये तो मैसेज एमा कहाँ से आ गया है? अरे यार, रुका, दीपक लगे लगाई फोन तो बताई हम, ई मैसेज कौन लौंडा भेज दे हमरे बहिन के लगे। ई साला देखा था, साला मैसेज ऐसा ऐसा बात लिखे बाटे हरामखोर कि मतलब जो बाटे एमा कुछ समझे में। रुका, दिलीपवा बुलावत है, तिनका बदिया बचे छटवाई दे हम। दिलीपवा है खूंखार आदमी, बुलावत है, नंबर डायल के बताई हम। ये हमरे बहिनी बतला गए साला ऐसे ऐसे गंदी गंदी बात मतलब करे बाटे। रुका, दिलीपवा के लगे फोन लगाई तब बताई हम। 91776 और हाँ, हेलो दिलीप भाई, नमस्कार। हाँ, अरे यार दिलीप भैया, तई यार काम है तू, तई हमसे मिल लेता यार, बहुत दिन हो गया मिले, मिल ले। हाँ, हाँ, चलो ठीक है, अउबे जल्दी से आवा फिर यार, तई काम है, आवा जल्दी से आवा, मुलाकात हो जाए। हाँ, अरे ठीक है, ठीक है, सब हो जाए काम, तू आवा पहले हमसे मिलल बताई फिर, आवा, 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 ठीक है।